देख लियो बहिनी लोगन, इतना प्याज रोप दिहनी, अबहिन ले केहू के पता ठिकाना नाई है, खाली बतियावे खातिर आइल गुलुर गुलुर। देखा, अबहिन ले केहू आइल नाई, अबहिन ले चाय पानी मुँहे में नाई गइल, 10 बज गइल, घाम हो गइल, लेकिन केहू के पता नाई है। ये ठंडी का महीना मन तो करत यही छोड़ के, आधा रोप के, आधा रोप छोड़ के यही चली जाई। आइल लोग नाई अबहिन ले। हाँ, कब का खेतवा में आई गइल हो जिज्जी, एको बेर बोलौलू नाई है। डाल भैलू एक थरिया, हो गइल फुर्सत, चला रोपा, भाषण जिन दा बैठ के, चल बैठा। हाय भगवान, हम तो पीछे हो गइनी, अबे बड़की जिज्जी हल्ला करते है। जल्दी बैठ जा, नहीं तो अबे सुनबू तुहूँ। तू कब आई गइलू हो? देखा कैसे आके मनगुम में बैठ गइली। अरे जिज्जी, हम तो बड़ी देर का आइल हैं, देखलू नाई है। चटकीला नाही आइली, कहाँ रह गइली? आवत होइहैं, गधेड़न के खियावत पियावत होइहैं, अबे आवेली। अरे भौजी, बड़ा सौकेरे आइ गइल हउ लोग खेतवा में। बाप रे, एको बेर बतौलू हउ लोग नाही। तू आइ गइल डाल के एक थरिया, बतौलू हउ लोग नाही, तोके पते ना रहल कि आज प्याज रोपाता। खाली बान्ह के झोरा के बोरा के लेके जइबू। काहे झूठ बोला ताड़ू? हे तनी से दे देलू एक झोरा एक बोरा, तोने लोग के हिम्मत बा देवे के? अरे यहाँ बानी त रोपवाई देता नहीं, नहीं त हम खेते में झाँके आई थी। माई कह के गइल है कि तनी अगोरिया घरवा, यही से। अरे ललका बहिनी, दखिनहा बहिनी, अब चुप्पे चुप्पे नाइन रोपा जाई पियजुइया। तनी गीत उत गावा लोगन, एगो मन मनसाइन होखा। आप ही गाई देई, हमनी के का गावल जा, हम त भुला गइल बानी। गाई, गाई, हम दखिनहा दोहराव तनी के। तो बहिनी लोगन, आज हम एगो सुनावत तनी सोहर बहुत निम्मन। अब तुहन लोगन के कैसन लागल हमके जरूर बताइए लोगन, ठीक बा? तो चला लोगन गावल जा। छानी घरे बाबा मोर बियाह कैले, कोठा में गवना कैले, कोठा में गवना कैले हो। अरे घुंघुटा उठाई राजा चितवे, रनियवा बड़ी सुंदर हो। अरे सुंदर बटले बड़ू, एमे कहे वाली कवन बात बाटे? हाँ, नहीं तो। अरे घुंघुटा उठाई राजा चितवे, रनियवा बड़ी सुंदर हो। जनी तुही ए धनिया घर करिहा, जरिहा, जनी बरतन करिहा हो। ए रनिया जनी सिजिया रामा के रसोइया, चुनरिया तुहरे धुमिल होइहैं हो। रानी जनी सिजिया रामा के रसोइया, चुनरिया तुहरे धुमिल होइहैं हो। केही हमरे प्रभु जी घर करिहैं, केही बरतन करिहैं, केही बरतन करिहैं हो। प्रभु जी केही सिजिहैं रामा के रसोइया, चुनरिया हमरे चटक रहिहैं हो। प्रभु जी केही हमरे सिजिहैं राम रसोइया, चुनरिया हमरे चटक रहिहैं हो। अम्मा हमरे धनिया घर करिहा, बहिना बरतन करिहा, बहिना बरतन करिहा हो। धनिया भाभी हमरे सिजिहैं राम रसोइया, चुनरिया तुहरे चटक रहिहैं हो। धनिया भाभी हमरे सिजिहैं राम रसोइया, चुनरिया तुहरे चटक रहिहैं हो। हमार रे प्रभु पुरनिया भइली, बहिना ससुरतिनी होइहैं हो। प्रभु जी भाभी तुहरे दर के देयाद, चुनरिया कैसे चटक रहिहैं हो। प्रभु जी भाभी तुहरे दर के देयाद, चुनरिया कैसे चटक रहिहैं हो। का मोटका भौजी, बड़ा निमन